कहि दी थे ललकी तोका, जा चुपचाप झाड़ू लगाए लेता है। हाँ, ना लगाई झाड़ू, जाओ जौन करे क हो कइ लेव। नाहीं तो जबान लड़ावत है हमसे, तो जबान लड़ावे लायक होई गए बाटे, ले तब। अरे दादा हो, मार दीस मोटासी। अरे राम रे राम, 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 राम। ये का होई गए रे मोटकी? ये ललकी का होई गए, जमीनिया पड़ी बा? पता नहीं का होई गए ना। खड़ी रही, खड़ी रही, बस एक बार गिर पड़ी और रोवे लागी। अरे राम, बहुत तेज मारे। का भाई, मार दीन? के मार दीस रे? कई तो कहत बा मारी से गयो। अरे कुछ नहीं, खाली ये बस ऐसे नौटंकी किहे कि कौनो काम धाम ना करे पड़े बस। अब दुइ तीन लाठी पाई जाए, बस शुद्ध होई जाए। अरे मार ले, मार ले, तहार तो चली चलाई बा, लठियो से मार ले दुइ चार लाठी, अबे तो मुकवे से मारी हो दुइ मुक, अब लठियो से मार ले। का रे मोटकनी, तै तो नाहीं मारे है? अबहीं हम घर में से निकर के आवत है, जब ढम से गिरक कुछ आवाज सुने ना है, हम काहे मारे जाब? अरे झूठ बोलती बाई मोटकनी, झूठ बोलती, एक मुका जड़ी दी, ऊपर से कहती नाहीं मारे नाहीं। अब पे सही में एक तमाचा लगाए दे खींच के, झूठ झूठ अगर फंसैबू हम्मे तो। नहीं, नहीं, ना तू झूठ बोलत हो, ना वो झूठ बोलत ही। लेकिन अब एक काम करी, एकरे मर्दे के बुलाई दी, तू अपने मर्दे के बुलाई लियो, अब इसके दोनों जने के बंटवारा कराई दी, जाओ अपन करो धरो, कुल हमरे गलती बाय कि छुट्टी पाई जाए यह जंजाल से। हाँ, हाँ, ठीक बाय, के तरसा बा इनके संगरी रहाई खाती। लेव, घर का कुल सामान यहाँ इकट्ठा कइ दिया है, ले लेव अपन अपन जगह जवन लेवे क होए। बूढ़ी अम्मा, हम ई कूलर ले लेवत हई। ले ले माई, चाहे जवन ले, लेकिन हमसे ना कहो, ले ले आपस में दोनों जने मिलके। कूलरवा लिही है तो हम फ्रिजिया लेब, ठंडा ठंडा पानी पियब। अब हम ई सिलाई मशीनिया ले लेत हई, ला हम्मे सिलाई मशीन दे, हम चली। अरे मोटासा, तू का करबू सिलाई मशीनिया? तोहरे सिए बुने कुछ आइबो कराला? हम लेबे सिलाई मशीनिया के दुइ पैसा आइबो करी, आइबू ब्लाउज व्लाउज सियाओ तो फ्री में सी देब, दे दो हम्मे सिलाई मशीनिया। तू ई ढोल ताशा ले लो, तू जाके बजाई हो गवाई वही मोहल्ला में। हाँ रे झिनकू के माई, सही कहत बा। तोरे सिलाइबो नाहीं करत, मशीन रखे रखे जंग खाई जाई, मशीनिया एका दे दे, कुछ सीबो करी, और तहूँ आ चीर चक्की मराई लेवा के। ले ले ढोल बाजा, ते जाए, जैसे अपना ढोल है, वैसे ही ढोल बजाए। ढोलिया और सिलाई मशीनिया तो दोनों धइले, अपने मन के जब कुल करही का है, तो का करे, हम्मे बुलाए रहे बंटवारा करे, जौन मना कहा तौन बांट के दे दे तू। जाओ ले लो, ले लो।